गुरुजी, लोचन क्लास में बैठ के बीड़ी पियत है। का रे लोचना, का करत है तै? बीड़ी पियत है क्लास में बैठ के? अरे नाही गुरुजी, ई खरोचना झूठे कहत है हम्मे। अरे नाही गुरुजी, हम तुमसे जैसे कहनी बिड़िया बुझाई दिहिस आपन तुरंते। लोचन, तनी ऐसी आओ तो। अब और बीड़ी पीबे लोचना? बहुत बीड़ी पियत हो, पटक पटक मारब ससुर तुहैं हम। अरे गुरुजी, ना मारो, अब नाई दोबारा पीबे बीड़ी हम। जा बैठ अपने सीट पर, बेहुदा इंसान। जाके बैठ अपने सीट पर, बेहुदा कहूँ के। का हो लोचन, रंगबाजी सब निकर गए? गुरुजी हुमकिन, सब लाल पीला होइ गए मुँह तोहार तो हो। स्कूलवा के छुट्टिया हो, ओकरे बाद बहरवा चलो, जब तहार खरोचन बताई हम, पटक पटक तोहे ना मारन तो कहो आज। लोचन, कुछ हमार उखाड़ नाई पइबो बहरवा, जानो। अब्बे बहरवा चलबो तब तो पता चल जाई का करी थे तहार हम। छुट्टिया हो ही वाला है, रुक जाओ। हेलो, कुल मिला आइ जाओ बे तो जल्दी से, हम्मे लोचना मारे के कहत है। कुल मिला का बला के लइके आओ तो आज इन्हें धोए दी तो। आओ तो जल्दी से। निकल भोसड़ी वाले बहरवा, तोका मार कहीं ना लेटाए दी तो कहा आज हम। अब बोल भोसड़ी के, अब बोल। अब फिर कब्बो शिकायत करबो हमार, करबो तो इसे पीटब हम। अरे अब जल्दी आओ कुल मिला रे, हम्मे बहुत मारिस लोचना पटक पटक, मार डारी तब अइबो रे। हाँ। यनी हुए खरोचन? हाँ, यनी हुए, मार सारे का। अरे हम्मे अकेल पाक पटक पटक मारिस है। अरे देखत का हो, तब मारो पहिले इन्हें, तब बात करा जाई। कैसे खरोचनक मारिन ये? अरे कहाँ उठा के पटक दी, हड्डी हड्डी ओकर टूट के का? कहो तो कनपटिया धइके बंदूक से गोली मार दी। अरे नाही भाई, बंदूक से गोली ना मारो, खाली समझाओ इन्हें। अरे भैया छोड़ दे, दोबारा गलती नाई करबे, नाई मरबे कब्बो। रहे दे भाई, छोड़ दे, चल घरे चल, अब रहे दे। तनी हटबे, एक फेंट हमहू मार ली तो। आज के बाद मेरे दोस्त पर हाथ उठाए तो पूरा जान से खत्म कर दियो, समझ लियो। अरे भाई, गोली ना मार, छोड़ दे, अब रहे दे, जाए दे। अरे भाई लोग, वीडियो अच्छा लाग होए तो हमरे वीडियो को शेयर करो, लाइक करो और हमको फॉलो जरूर कर दियो। ठीक बा मित्र, दोस्त, यार।